वहीं ससुररिये में बस जाते हो ससुर, काहे के लौटि आए तू? हम उम्मीद छोड़ दे रहन तोहार कि तू अइबो लौट के कब्बो। काहे लौटि आए भइया? यसै बप्पा, मूड बहुत ढेर खराब है, बोलेउ ना एक्कौ शब्द ना, अब ठीक खाई भर ना, का बताए जाइत है तोहें। का हो तबलदार, हरदम बुढ़ाइन के पीछे पड़ा रहबो, हद बनई के। अरे अब छोड़ दियो, बियाह गवन उनके कइ दिहा, अब मेहरारू लड़का वाला मनई होइ गए। अब तो ओकर बेचारे के मूड खराब है, ऊपर से तुहूँ धइ के हूले हा भिन्नही भिन्नही। अरे आए हैं ससुरारी से, कम से कम पानी धानी पी लेते, समझा लेते, तब तू बोले होते। पहुँचते धइ के ना दे है तू बिना जरूरत के। तुहूँ काका गजब बतुआत हो, मने ससुररिया में हम बैठा रहन उनका मूड खराब करे खरती, खराब है तो खराब ना रहत। बुढ़ई भइया, बप्पा के बात के बुरा नाहीं माना जात, आयव है, चलो पानी धानी पियो, बैठो, समझाओ। ई बताओ भला मूड तोहार काहे खराब है भइया? बा पेलई काका, तू जान पउता नाहीं हो, हमसे पूछो, उड़त चिरई पखना गिन लेत हैं चिरौंजी लाल। यस है, जेका ससुरारी में साली बहुत सुंदर मिल जात है ना, ते जात है तब तक ससुरारी में टिका रहत है, जब तक ससुरारी वाले एकदम कलप नाहीं जाते। वसे हौदी नादा खेत बारी करावे नाहीं शुरू कर देते, तब तक उ ससुरार छोड़े के नाव नाहीं लेत। यह भय है बुढ़ई के साथे, चाहे मानो चाहे ना मानो। कहो बुढ़ई भइया, बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे कइ दिन ससुररिया वाले हो। हियाँ बताओ, अपने बप्पा का एक लोटा पानी भर के नाहीं देते कब्बो तू, हम कब्बो देखबे नहीं किहन दियत। आ हुआँ ससुरारी में सब हौदी नादा, गोरुआरी, बछरुआरी, खेत बारी कुल करवा डारिन तुमसे कहो। अब का कह दिया, ई दुनिया जब जब आ गई है भइया। बा काका, समझते हइये नाहीं कुछ तू। यस है कि अब कुछ करवावत उरवावत नाहीं ससुरारी के मनई। जब साली बहुत ढेर सुंदर मिल जात है, तो वकर एक झलक पावे खरती मनई एकदम बेताब रहत है। वका खरती चाहे वका टट्टी बहावे के पड़े ससुरारी में हियाँ, खरहरा झाड़ू कुल लगावे के पड़े, उ कुल करत है, बड़े प्रेम से करत है, अपने इच्छा से। वही फेर में बाझा रहे बुढ़ई भइया अपने। ऐसा वैसा मामला नाहीं हुए, बहुत गंभीर मामला हुए। चिरौंजी काका, ऐसा दुखती रग पर हाथ न धरो ना, अब इज्जत सम्मान सब भुला जाब। मैं का बताई देते, वह करब जौन नाहीं हुए के चाही। मने तोर बुद्धिया भ्रष्ट होइ गए सारे, दीदा क पानी मरि गए, बड़ा छोट का लिहाज नाहीं रह गए कुछ। तू जाओ अपने ससुरिया में घर खाता में नौकरी करे लागो, क्यों कुछ बिगाड़ लेबो तू? या कह कर या 15 रोज से वहीं टिका रहे ससुर नहीं कहे, तब बोले वाले चुकी हैं, हाँ? उनका कौन गलती है? जौन तू करबो तौन तुहें सुने के पड़ी। अच्छा, कुल बात छोड़ो, अब क्यों मजाक नाहीं करी बुढ़ई के साथे। बुढ़ई भइया, तोहार मूड काहे खराब है, का बताओ हमसे। जैसे रास्ता बिरास्ता में केहू झगड़ा झगसा होइ गए होए, रुपया पैसा कमती पड़ा होए, जवन कुछ मामला होए, हमसे बिल्कुल दिल खोल के बताओ तू। चली हमरे लोग कर मुर्चा ले भाई, तबलदार के यक्के ठो लड़का बाटे, तू ना दुइ ना चार, ऐसा आसानी से थोड़ा जाए देब। ई बताओ हमें, तोहार मूड काहे खराब है? हाँ भइया बुढ़ई, जैसे ससुरार में 15-16 रोज जौने मकसद से तू रुका रहो, अगर उ मकसद तोहार न सिद्ध भय हुए, वसे मूड खराब हुए, तब तो भाई तोहार निजी ससुरार हुए, तोहार निजी साली सरहज हुए, वका तू जानो, तू समझो बूझो। वकरे अलावा अगर कौनो मामला से मूड खराब हुए, तो बेखौफ होई के हमसे कहो, हम यही लगाए रे चलित है। अब जब तक मामला निपट न जाई, तब तक सांस न लेब। भाई काका, अब काउ कही अपने जीव का दर्द तुमसे। हम 15-16 रोज हम बड़े उम्मीद में टिका रहन, घर से बहिरे तक कुल टहल करत रहन। बस हमरे साली का एक ठो कौनो आशिक रहा, उ लौटि आए बम्बई से। अरे काका, काउ बताई, कुछ पूछो ना। कमरा डाल के वहीं संझवक उ मार कुल मारी न गिरा के, हम एक ठो घूरे परिया कि देहिया भर हमार पिरात है, सांस लेत है तब पिरात है काका। ई तो बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे होइ गए बुढ़ई, लेकिन एमहन गलती तोहरो है भइया। जैसा बियाह गवन होइ गए, एक ठो पाई गयो तो एमहन खुश रहो तू, आपन अपने घरे मौज से खाओ और सोओ। अब तू दूसरे चक्कर में लाग हो तो भाई अब ओकर क्यों ना क्यों मालिक तो होबे करी, ते तुहे छोड़ी थोड़ो। हाँ, बात तो सही कहत बाटे चिरौंजी लाल, लेकिन तबो तबलदार तोहे मामला के गहराई में जाए के चाही, थाह लगावे के चाही। भाई पेलई काका, हम कहूँ न जाब, ससुर जी जौन करनी किहिन तौन भोगिन। अब पाई गयो मतलब भरे के ना, खाए भरे के तो पाइन गए होई। अब घर छोड़ के जब तू हिलो ससुरारी खरती, तो बान्हि के मारब, एका जाने रहो।